हे पिंकी के पापा, आज कै रोटी खाबो? हमार रोटी खाए के मन नाई बाय। हे बुढ़िया अम्मा, तोहरे खातिर कै रोटी बनाई दी? आज रोटी नाई बनी। देखे बाऊ, ई तो पूरी बतिये नहीं सुनिस, भाग लिहिस। अच्छा भाई, आज रोटी नाई बनी, बड़ा मजा आई गए। रोटी बनावे में बड़ा मेहनत लागल है, अब गर्मी में पसीना से तर होइ जाओ। चावल बनी, कुकर में डार दे, दो सीटी लाग जाए, चावल होइ जाए, जाए के आराम से सूतब। पिंकी के माई। का हुआ अम्मा? ई चावल काहे बीनत है? सुबेरे सुबेरे भात के खाई? अरे अम्मा, अपने तो कहो है कि रोटी नाई बनी। हम कहेन है रोटी नाई बनी, लेकिन आधा बात सुनी, आधा बात नाई सुनी, चल दी वहाँ से। हम और माई दोनों जने प्लान बनाए रहन कि आज रोटी नाई बनी, घी का परियठा बनी, आज परियठा खावा जाई। अब्बा जब परियठा बनाए लिहो, तो लाइके वहीं वसारम दे दिहो हमरे दोनों जने खाना। टुड़हंचो भतार काटो, यह गर्मी में मार के भूज के हमें मार डारो। अरे परियठा नहीं सरियठा, अब तोहरे दोनों जने के पेलाइब। का हो दखिनहा बहिनी, ई केसा से गुस्सा से लाल पीला भय हयो? टुड़हंचो भतार काटो हुए जिज्जी, पहले कहीं रोटी नाई खात, तो चली चावल बिचारी के धई दी और चावल बनाए डारब, सब्जी बनाए डारब, खाए लिहे। अब आज कहा थी, नाई चाउर ना बनाओ, हम भात नाई खाब, परियठा बनाओ, परियठा खाब। जाओ दादा, जब होला तब तोरे बूढ़ा चटका मटक खोजन, कहियो पूड़ी, कहियो परियठा, कहियो पकौड़ी। तो यही कुल में तो रह गई बड़की जिज्जी, खाली जिभिया के स्वाद तो लिही, कुछ कह तो नाई पाई। हमरहू लोग के बारे में कबो सोची? जब तक हमन के मर्द कमात रहा, तब तक खूब चाटी, खूब नौ हाथ के जीभ किहे रही। अब बताओ, अब बेटवा के बिलवाए पे लगी हैं, हमरहू लोग ना बनाए पाई कहूँ एक्को बित्ता। हाँ बहिनी, ढेर पूड़ी परियठा में ना बाझा करो तू। अरे कुछ लड़िकनो बच्चन खातिर बचाओ, ना तो कैसे अपने लड़िकन बच्चन के तू पढ़ाई लिखाई पैबू? बड़की जिज्जी, आज इनके लोग के जिद पे हम खिचड़िए बनाई, परियठा नाई बनाई, चाहे जवन होई जाई। बहिनी, जस तोहार जीव कहे तवन करो, हम वहाँ काव कह सकित है। नाई बड़की जिज्जी, आज खिचड़िए खइहैं दोनों जने। अच्छा बहिनी, हम चलित है, ना तो तोहरे बूढ़ा कहिहैं कि आई के यह भरी गए होई। या पिंकी के पापा, या पिंकी के पापा। का हुआ रे? काहे ऐसना टाई फारे है? बहुत परियठा खाए बिना तरसा है ना, जाओ 5 लीटर का फॉर्चून तेल ले आओ, तब परियठा बनी, तेल नाई बाय। आज पैसा नाई बा हमरे, ला तोरे लगे कुछ पैसा हो, लावा आधा लीटर तेल ले आई और वही से परेठवा बनाए दिहे, बिहान तोर पैसा तोका हम लौटाए दियब। जीभ बाय नौ हाथ के और पैसा हइये नहीं। हमरे कहाँ पैसा बाय, हम गए थे कहूँ कमाए? अच्छा, जब तोरहू नाई बा, रहाई देता है। आज खिचड़िए बनाए खियाए दे हम्मे हमरे माई के, रहा देता, परियठा ना बनाओ। हाँ, तो फिर बाद में कहो ना कि परेठवा नाई बनाइस।